जय अवसान मैया की जय। हम आपका आज अवसान माता क कहानी सुनावत हई। आप सब ध्यानपूर्वक कहानी सुनें और सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लगी। और ऐसे ही प्यार आशीर्वाद बनाए रहें और कमेंट करें कि आपका कहानी कैसे लगी। कमेंट में जय अवसान माता जरूर लिखें। जय अवसान मैया की जय। एक गाँव में एक भाई बहिन रहेन और उनका एक मेहरारू रही भाई के। तीन जने रहेन, नंद, भौजाई और भाई, तीनों जने आपन रहत रहेन। और उनका नंद जौन रही, वो बहुत पुजारिन रही, बहुत पूजा पाठ करत रही। अवसान माता का हर बिफे के पूजा करें, दुरदुरिया चबवावें सोहागिन बोलाए के, और सब सात सोहागिन बोलाए के, सातों सोहागिन के सामान दइ दिए, कहें ले तू सब चबात जा, पूजा करत जा। और वो आपन बैठ के कथा कहानी सुने। हर बिफे के ऐसे करत रही। तो भौजाइयो कहत ही, हर बिफे के ऐसे हमरे घर के अनाज पानी सब खतम कई देत हैं और हर बिफे के पूजा करत हैं, सोहागिन बोलाए लेइहैं, उन्हें सबका सौंप देइहैं, चना गुड़ लाई दइ देइहैं, कहें ले कूरा लगावा, पूजा करा, हम कहानी कथा सुनत हई बैठ के। ये इनके हर बिफे के हाल बा, हर बिफे के इहे करत ही, हमरे घर के सब राशन पानी जितना अनाज बा सब खतम कई दे डारत हैं ये। तो अपने आदमी से कहीं कि का हो, ये हर बिफे, हर बिफे ये पूजवा करत ही, बुलाए बुलाए जितना बा सब खतम कई देत ही। सात सोहागिन बोलाए के उन्हीं सबका कूरा देत ही, लाई चना गुड़ सब दइ दिहे, कहें कूरा लगाओ, ले चबात जा सब जन। हर बिफे के इहे इनके धैना बा। तो भयो कहें, करे न दे तू, पूजवे तो करत ही, करे दे। कहें, अरे हमरे घर के सब खतम कई डारत ही। आज हम अब दुई जने हई, बिहान के हमार लड़िका बच्चे होइहैं, हमार परिवार बाढ़े, तो इसे ये खतम कई देइहैं सब अनाज पानी जितना होई। हम सब का खाब? हमार सबको तो चला चल जात बा, बिहान के हमरे लड़िका बच्चा होइहैं, का होई? ऐसे दिन के दिन हमें ये चबवाए चबवाए दुरदुरिया गरीब कई देइहैं। तो भयो कहें, तब का? कहें इनके बियाह कई डारा। कहें कि बियाह अबे हमरे पैसा वैसा नाई बा, हम बियाह हुआ ना कई पाउब। कहें नाई, बियाह कई डारा और इनके बियाह कई के जल्दी से पठवा, इतना गरीब के घरे इनके बियाह कई द्या कि ये दुरदुरिया न चबवाए पावे। रोज रोज हर बिफे, हर बिफे जौन इनके नखरा भा बा, हर बिफे के दुरदुरिया चबवावत हिन और इनके ऐसे गरीब के घरे बियाह करे कि दुरदुरिया न चबवाए पावे। तब भयो कहें अच्छा, कहें जा देखा बियाह इनका देखा, बहुत गरीब रहा, वही के घरे इनका बियाह करे। अब भाई भयो निकर गए बरदेखी करे, गाँव गाँव घूमत हन, कतौ इतना गरीब घर उनका मिलते नाई बा। तो एक जने बूढ़ा महतारी बेटवा दुनो जने जंगल में लकड़ी काटत रहे, महतारी वो अपन वहीं बैठी रही, वही जंगल में रहते रहे, वही घर दुआर रहा, वहीं उनके कुरिया एक ठी रही, वही कुरिया में अपन रहत रहे महतारी बेटवा, वही लकड़ी काटे, लकड़ी काट के बेचे, बेच के अपन जौन पावे तो गुजारा करें, कबो लकड़ी बिकाए, कबो बिकाबो नाई करत रही। तो ये पहुँचन घूमत घूमत तो कहत हन कि ए माई, हम तोसे एक बात कहवइया है। कहीं का बेटवा कहा, का हमसे कहबे, गरीब मनई, हमसे का कौन बात कहबे, हमसे तो कौनो कामो तोहार ना घुस के, ना हमरे पैसा बा ना रुपया बा, हमसे काव मदद लेबे, काव कहबे? कहें कौनो मदद नाई मांगत है तोसे, हम कौनो काम के बरे आवा ही। कहें बतावा, कौनो कामो नाई हो सकत हमसे बेटवा, हम सब बहुत गरीब ही। तो कहें कि नाही, हम अपनी बहिनी के बियाह तोरे बेटवा से करे चाहित है। तो कहें, ए भैया देखा, हमरे न घर न दुआर, न हमरे खेती न बारी, कुछ नहीं। एक ठी मड़ई देखत है, एहू में कुछ ढनगनावा दाना नाई बा। ये बेटवा हमार लकड़ी काटत है, कबो बिकात, कबो बिकाबो नहीं करत। महतारी बेटवा ऐसे अपन दुनो जने रह जाइत है भूखे। हमरे हियाँ का बियाह करबे, हम सब बहुत गरीब मनई है। त अपने मन में सोचत हन कि ऐसे तो हमार मेहररुआ कहिस है कि गरीबे घर रहा है कि जानो ये दुरदुरिया न चबवाए पावे, जब उनके कुछ रहबे न करे तो का वो दुरदुरिया चबवइहैं। आ ई तो बहुत बढ़िया रिश्ता होत बाटे, बहुत बढ़िया मिलत बा, लावा हम हामी भर लेई। तो भाई कहत हन, नाही, हमका ऐसे घर चाही। तो कहें कि ए भैया, हमरे घरे कुछु नहीं बा, हमरे घरे का बियाह करबे, अपने बिटिया के जिंदगी बर्बाद करबे, हमरे घरे बियाह कइके हमरे घरे कुछु नाई बा, कबो लकड़ी बिकात, कबो लकड़ी नाही बिकाते। महतारी बेटवा दुनो जने कोनो तरह गुजारा करी, तो दूसरे घर के लड़की आए तो हम का करब, का खवाउब पियाउब, हम बियाह न करब। बहुत चिरौरी करे लागेन, गोड़ ओड़ धरे लागेन, कहें नहीं माई बियाह कइ ल्या, नहीं माई बियाह कइ ल्या। कोनो तरह हमियानी कहीं भैया कइ दिया, ई मड़ई डुड़ई बा, न हमरे घर बा, न हमरे दुआर बा, न हमरे खेती बारी बा। लड़िको देखत है जंगल में लकड़ी काट काट लइ जात हन, कबो बेचत हन, कबो बिकात, कबो नहीं बिकात। कइ दे भाई, तोहार मनसा दसा बा इहे तो कइ दे। कहें कि ठीक बा माई, फिर बियाह तय बा, पक्का बा। कहीं हाँ चला ठीक बा भाई। गए अपने मेहररू से बताए भाई, मेहररू बहुत खुशी भई, कहीं हाँ यही तरह तो हम चाहत रहे कि ऐसे बियाह मिले इनका, जौन ये हर बिफे, हर बिफे दुरदुरिया चबवा चबवा मारे हैं, एकदम से सब बर्बाद कइ देत ही, गरीबता लाइ देत ही हमार सबके, ऐसे न हम चाहत रहे। अच्छा भाई, अब बियाह एक दिन निचकान बियाह भा, बियाह कइ के अपन उनका विदा केहेन। विदा केहेन भाई, भाई तो भाई दुखी रहबे भएन अंदर से, मेहरारू के कहा केहेन, लेकिन अब का करें। लेकिन भौजाई बहुत खुशी रही, कहीं ठीक बा, कबो लकड़ी बिकात, कबो नाई बिकात, मड़ई डुड़ई बा, ढनगनावा दाना नाई बा, इनके घरे में कुछु नाई बा, अब देखित कैसे अवसान माता के पूजा करत ही, जाए पूजा करें जाए। अब बुध के बिदाई भय भाई, अब दूसरे दिन बिफे परा, दूसरे दिन बिफे परा तो कहत ही, "हे भगवान, अब का करी, हम तो अवसान माता के पूजा करित है, के घरे देखत है, एक ठी मड़ही बा, उहो में कुछु नहीं बा, न बर्तन, न भाँड़ा, न हड़िया, न रोड़िया, कौनो अनाज पानी कुछु नहीं, न का होए, का नहीं, कैसे होए।" हमार बैठ के चिंता करती हैं, रोवत बाटी, रोवत हैं, चिंता करती हैं, भयउ हमार पता नहीं काहे, कैसे देखेन, केकरे कहे से लाए के कह देन हियाँ, देखेन सुनेन नाई, अब कुछ इनके हइये नहीं न, कैसे हम पूजा करब। मार चिंता करती हैं, वह महतारी बेटा वही जंगल में, जंगल में घर ही रहा, घर ही रहा उनका, वही मड़ही रही, वही में, वही रहते रहेन जंगल में। और वो महतारी बेटवा अपन जंगल वहीं थोड़ी दूर जाए के लकड़ी काटत बाटेन, महतारियो बैठी हैं, ये बेचारो अंदर तो मड़ही में बैठ के रोवत हैं, रोवत हैं। तो भाई अब जेकर भक्त रही, जेकर अवसान माता का हर बिफे, हर बिफे पूजा करत रही, वही अवसान माता बुढ़िया के रूप में इनके लगे आई, कहीं का बिटिया काहे बरे रोवत या तू? कहीं का न रोई माई, अब हम हर बिफे के दुरदुरिया चबवावत रहे, इहे देख के हमार भौजाई बियाह कइ दिस गरीबे के घरे। अब इनके घरे कुछ हइये नाई बा, मड़ही में देखत हई कुछ हइये नाई बा। अब बिहान बिफे हुए, हम कैसे दुरदुरिया चबवाउब, का करब माई? इहे बात है, इहे बरे हम रोवत है, चिंता करत है बैठ के, का करी हम। तो बूढ़ा माई कहीं, कहीं रोवा न बिटिया, अगर तोहार मनसा दशा, तोरे अंदर श्रद्धा भक्ति बा, तो तोहार सारा काम पूरा होए, मनसा दशा तोहार पूरा होए। कहीं कैसे पूरा होए? लकड़ी कबो बिकात, कबो बिकाबे नाई करत। मड़ही में इनके कुछु नहीं ना, का कैसे हम करब माई, हमरे इहे चिंता बा, इहे बरे रोवत ही बैठ के। कहीं रोवा ना, तोहार मनसा दशा पूरा होए, रोवा ना। तो भाई ये बूढ़ा जौन बा, अवसान माता जौन रही बूढ़ा के रूप में, वह अपन अपने स्थान का चली गई है कह के। तो कहत ही वह कि अब बतावा, अब का करी, अब तो रात होई गे, बिहान सबेरे हमका दुरदुरिया चबवावे के बा, कैसे का करी, इनके कुछ हइये नहीं ना। बूढ़ा माई आई रही, वहू कह के चली गई ऐसे कि तू रोवा ना बच्चा, तोहरे सब कुछ होए, तोहार मनसा दशा पूरा होए। अब हम का करी, कैसे करी, बिहान के हमरे चिंता लाग बा, कैसे का करी। अब इतनी देरी में उनके आदमी आयन भाई लकड़ी बेच के, तो वही दिन लकड़ी बिकाए गए रही इनके, लकड़ी बिकाए गए रही, उस रोज से ज्यादा इनके लकड़ी वही दिन बिकान रही, खूब पैसा पाए रहेन। तो आए के अपने माई से कहत हैं कि "ए माई, ए माई, आज तो लकड़िया सब बिकाई गे।" तो कहीं, "अच्छा भैया बिकाई गे?" कहीं, "हाँ भैया, हाँ माई, आज तो सब लकड़ी बिकाई गे।" और कहा कि बतावा कि का का हम लेके आई। अब भाई ये सुनत रही, वही झोपड़ी में बैठ के सुनत रही, कहीं कि आज तो लकड़ी बिकान है, जाई कहि देई कि अवसान माता के पूजा के सामान ले आवे, आज खाना पीना रहे दे खाए के। तो गई अपने सास से कहीं कि हे अम्मा, ए अम्मा, कहीं का, कहीं एक बात कही, कहीं हाँ कहा दुलहिन, कहीं कि आज खाना पीना रहे दे खाए के, आज जौन पैसा मिला बा, यही के अवसान माता के पूजा के सामान मंगा दे तू माई, और हम हर बिफे के दुरदुरिया चबवाई थे, हमार मनसा पूरा हुई जाए। तो कहीं कि ठीक बा दुलहिन। तो अपने बेटवा से कहीं कि भैया हो, जौन जौन दुलहिन कहा है, जौन पैसा पाए बाटे, वही पैसा से तू लाए दे उनका सामान, आज खाना पीना रहाई दे बनावे का। कहे ठीक बा। अब जौन जौन वो सामान बताए पूजा के, तौन तौन अपन गए ले आइन जाए के, और खाए पिए के नाही, खाए पिए नाही, तीनों परानी ऐसे भूखे सोए गए रात की। रात की सोए गए, खूब सवेरे तड़के उठ के बूढ़ा से अपने कहें कि हे अम्मा, जा तू नेउत एउतू सबका, आज दुरदुरिया करे के बा। गई बूढ़ा तड़के न उठ के सबका नेउत आई, नेउत के आई, सब सुहागिन के बुलाए के दुरदुरिया चबवाई। दुरदुरिया चबवाई, चबवाए के बाद खूब अवसान माता खूब खुशी भई। तो ये कहत यहाँ कि देखा अवसान, जौन बूढ़ा माई आई रही, कह के तो गई, तोहार मनसा दशा पूरा होए, और सही हमार मनसा दशा पूरा होई गे। अब भाई चबवाई, अवसान माता खुश भई, सब सुहागिन अपने घरे गई। तो अब वही दिन से वह लकड़ी काटे लगे। जब उनके आदमी तो लकड़ी काटे, काट के ले जाए बाजार में बेचे, तो खूब सब बिक जाए, खूब बिक्री होए लाग। दिन दूना रात चौगुना भाई उनके धन बढ़े लाग, धन बढ़े लाग। तो वही धीरे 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 खूब बड़ मनई होई गई, खूब उनके लकड़ी के ठेका चले लाग, कारखाना खुलि गए, कुल से जौन बा उनके बढ़ंत होत चली जात बा, धीरे धीरे घर दुआर बनि गया। अब भाई रानी के पोशाक में आई गई, वे भाई बड़ मनई होई गई, सब चीज उनके होई गया, खेती बारी धन दौलत सब चीज होई गया। अब लकड़ी के ठेका चले लाग, उनके बड़ा बड़ा मनई आवे लागेन उनके लगे, लकड़ी के काम होई गया उनके। अब बहुत बड़ मनई बन गए धीरे धीरे, धीरे धीरे बड़ मनई बन गए और रानी के पोशाक होई गया भाई। ये पूरा सास उनके देखा तो उनके आदमी वह पूरा गहना जेवर पहिरे, कपड़ा लत्ता पहिरे, एकदम रानी की तरह रहे। सब जने नौकर चाकर लागी गए। अवसान माता के इतनी कृपा उनके ऊपर भय। आ इधर भाई भौजाई एक एक दाना क मोहताज होइगें, जौन उनके रहा उहो सब खतम हो चला जात रहा। खेते बारी में जौन बोवे तौनो न होए, कहें कि अरे ई का होइ गे बा, इहे खेतवा में बोवा जात रहा, हमरे तो खूब होत रहा, अब तो कुछ होतइ नहीं न हमरे, का जनी का होइ गई। तो मेहररुओ कहत हैं अपने आदमी से, कहत हैं, हे हमरे तो एतना कुल रहा, आ सब खतम होत चला जात बा धीरे धीरे, खेतो बारी में नाई होत बा कुछ, जौन बोवत है उहो नाई होत बा, का होए अब? और जौन अपने बहिनी के मड़ई डुड़ई में कई के आवा, उनका जाता तनी हाल चाल देखता कैसे बा। हमरे तो एतना रहा, सब खतम होत चला जात बा, उनका तो मड़ई में कई के आए रहा, देखा जा, देखा कैसे बाटे। कहे कौन मुँह लइके जाई, कैसे जाई हम? कहे कि कौनो बात नहीं, कहे मड़ई में बियाह के आए बहिनी के अपने, अब कैसे हम जाई, कौन मुँह लइके जाई? कहे कौनो बात नहीं, बहिनिन तो हुए तोहार, जा देख आवे एक दाई, जो हमरे एतना रहा सब खतम होइगा तो वे कैसे रहत होइहें? तो भाई भयउ अपन तैयार भए गएन, जो गएन तो अब हेरत हन वहाँ मड़ई जहाँ बियाह कइके आवन हन, मड़इये रही जंगल में। अब उ मड़ई हेरत हन तो मड़ई कतो देखाते नाहीं बा, तो मड़ई नाहीं देखात बा तो उहें आरी बगल सबसे पूछत हन कि ए भइया, यही मड़ई रही एक ठी, एक ठी बुढ़िया रही, उनका एक ठी बेटवा रहा, लकड़ी काटत रहा, कहाँ गएन वे सब? त कहें कि का जानी कहाँ गएन, हम सब नाहीं जानित कहाँ गएन। यहाँ तो राजा रानी रहत हन, राजा रानी का महल है, वही राजा रानी रहत हन। तो कहत हन कि लागत बा कि हमार बहिनिया, बहनोइया, उनका महतरिया सब मर ओराई गएन, खाए बिना सब मर मराई गएन, केहू बाय नाहीं, सब गरीबता से सब मर मराई गएन। ये सब राजा रानी हन, उन्हीं के जगहिया पे बनवाए लेहन आपन मकान और बाटेन यहीं। तो सब हमार बहिन वहिन हइये नहीं, तो का हमका चिन्हिये का, जाई लौट जाई घरे। अब फिर सोचेन कि अच्छा जाई देखी तो भीतरा कौन रानी राजा हैं, जाई देखी एक दाई। तो जाई के वहीं ओसारा में बैठा हैं, तो सब नौकर चाकर कहत हैं, "भइया का बात है, कैसे मिले के बा?" तो कहें कि यहीं जौन बा एकर मकान होए, कहीं तो राजा रानी के होए। तो कहें कि उन्हीं राजा रानी से हमें मिले के बा। तो नौकर चाकर गएन तो बहिनियो से उनसे कहत हैं कि ए मलकिन, ए मलकिन, एक जने आवा हैं, कहत हैं कि हमका रानी राजा से मिले के बा। तो बहिनी उनके बिफे रहा पूजा करत रहे, अवसान माता के दुरदुरिया चबवावत रहे सब सोहागिन बोलाए के। तो बहिनियो कहीं कि जे केहू हुए कहि द्या बैठा, बहिन आवत है, हम पूजा कैली, पूजा कइके तो आवत है। तो जाए के नौकर चाकर उनके भाई से सब बताइस, कहे भाई अबे रानी जौन बाटी पूजा करती हैं, और रानी पूजा कैली है अवसान माता के, तब अइहें, और जब तब तक तू बैठा आराम करा। तो भाई भयउ बैठा हैं। अब बहिनियो भाई पूजा कैली, जल्दी जल्दी सोचत हैं का जानी के आए बाटे, के हमसे मिले आए बा। सोचत हैं अपन मन में कहीं हमार भइया तो न हुए आवा हैं एतना दिन बाद। अब जल्दी जल्दी पूजा किहीं, पूजा कइके सब सोहागिन कथा उथा सुनी, पूजा अगियार होम सब किहीं, पूजा किहीं, कथा सुनी, प्रसाद खाई, प्रसाद खाए के और सब सोहागिन अपने अपने घरे गई। यो अपन जौन बा आई बाहर, महल से बाहर जो आई तो देखत हैं कि इनके भइया, बहिन, भइया तो जौन बा चीन्ह गएन बहिनियो का, बहिनियो भइया के चीन्ह गएन। तो बहिनियो से कहत हैं, "ए बच्ची, ई कैसे? ई तो तू दूसरे पोशाक में आई गई, रानी के पोशाक में, ई कैसे, का भा भइया, का भा बच्ची?" तो बहिनियो से पूछे लागे भइया, तो बहिनियो कहत हैं, "भइया, तू तो हमका मड़ई में बियाह कइके गए रहा, कबो लकड़ी बिका, कबो लकड़ी बिका तो नहीं रही, कबो भूखे रही, कबो खाई, कबो भूखे रहे सब। लेकिन जौन अवसान माता के पूजा करत रहे, जौने बिना भौजी हमार बियाह किहीं, बियाह कइके हमका भगाए दिहीं, दोनों जने गरीबे घरे लाए के हमका कई देहा। ये अवसान माता के कृपा से आज भइया हमरे एतना होई गए, उन्हीं के कृपा से आज देखा हमरे महल होई गए, अटारी होई गए, खेत बारी होई गए, नौकर चाकर होई गए, और वही माता रानी के कृपा से आज हम ऐसे पोशाक में ही, रानी के पोशाक में भइया।" तो कहत हैं भइया, कहें भइया पकड़ के, बहिनियो पकड़ के भइया के रोवे लागी, रोवे लागी। भाई केतनो हुए भाई, बहिन भाई हुए, एतना दिन पे मिला रहने, पकड़ के रोवे लागे, भइया रोवे लागे, कहें कि बच्ची हो, जब से तू आयु, जब से तुका विदा केहे, तब से तो हमरे धीरे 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 सब अनाज पानी खतम होई गए। खेते बारी में कुछ नाहीं होत बा, जौन बोवत रहे उहो सब खतम होई जात, नाहीं होत बा, खेतो में नाहीं होत बा कुछ, और जौन घरे रहा उहो सब धीरे धीरे सब खतम होई जा गए। अब कैसे होए, का होए बच्ची, जैसे करनी तैसे भरनी, जैसे उनके नेत रही वैसे बरकत होई गए। तोहार पूजा देख के तोका गरीबे घरे बियाह करवाए दी हमसे कह के, लेकिन उन्हों के सब खतम होई गए। जाए दे बच्ची, का करबू अब, उन्हें के साथे हमहू के झेले के बा बच्ची। तो बहिनियो कहीं, भइया रोवा ना, इहे ल्या प्रसाद ल्या, इहे चना ल्या, और ले जाए के भौजी के दे द्या, कह द्या कि अवसान माता के पूजा कइ देइहें। जौने अवसान माता के बरे हमें गरीबे घरे बियाह करवाई, वही अवसान माता के जब पूजा करिहें तो वही अवसान माता उनके सब रक्षा करिहें, उन्हें फिर से उनके दिन लौटइहें। इहे ले जा भइया तू अपने भौजी के, अपने हमरे भौजी के दई देहा, और दई के कह द्या कि अवसान माता के पूजा करवाए देहीं, इहे प्रसाद दई देहा, खाए लेइहें। भइयो भाई अपन रोवत की गएन, घरे अपने पहुँचेन तो रोवते रहेन बेचारू। तो पूछत हैं मेहरारू, "का भा, का भा, काहे रोवत है?" तो रोए रोए बतावत हन, कहत हन, "जौने बहिनी के तू हमरे गरीबे घरे बियाह करवाए देहे रहे, उ बहिन तो हमार आज रानी बन के बैठी बा, आ तू रानी बनी रहू तो तू आज भिखारिन बन गयू। अपने सहूर से, अपने करम से, जैसे तोहार करनी रही वैसे तोहार भरनी रही। तो अपन आज देखा गरीब होइ गयू, बहिन हमार रानी बन गई। ए बरे रोवत है, खुशी के आंसू आए, खुशी से रोवत है हम।" भौजइयो कहत हैं, "सही बात हो।" तो कहें कि हाँ, और कहें कि तब कैसे होए, हमार सबके कैसे का होए? कहें का होए, कैसे होए, जैसे तोहार करनी, जैसे तोहार नेत, वैसे बरक्कत, जैसे तोहार नेत रही, वैसे बरक्कत तोहार। अब तू लइके बैठा अपन, तोहरे साथे हमरो सजा बाय, हमहू के झेले के बाय। भाई दुनो जने अपन दुखी मन से बैठेन, तो कहत हैं कि भइयो कहत हैं, "ले आई है।" तो भौजइयो कहीं कुछ देहे नहीं ना बच्ची। कहे, "हाँ, ये दुरदुरिया देहे बाटी, अवसान माता के पूजा करत रही, ये अवसान माता के दुरदुरिया के पूजा देहे, वो दुरदुरिया के लाई देहे बाटी, कहीं कि ये अपन प्रसाद कइ देहा, भौजी से खाए लेइहैं। और ये चना देहे बाटी, ये चना से अपन नेउत देइहैं सुहागिन, चना से सुहागिन नेउत के पूजा करवाए देइहैं अवसान माता के, तो उनके सब सही होइ जाए।" कहीं, "ठीक बा भाई।" अब का कहीं, वो प्रसाद खाई, प्रसाद खाए के और जौन चना देहे रहे, वो चना से सुहागिन सब नेउती, सुहागिन नेउत के अवसान माता के जब पूजा कराई, अवसान माता उन्हों के ऊपर खुश भई, जैसे जितना उनके रहा उन्हों को दे दिहे अवसान माता। अब उनके गलती तो सजा मिलिन गए रही, जैसे करनी वैसे भरनी, जैसे नियत रही वैसे बरकत होत रही। लेकिन बहिनियों के प्रसाद से अवसान माता उन्हों के ऊपर खुश होइ गई। अवसान माता दुनो जनी के जैसे नंद का दिही सब कुछ, वैसे भौजाई के दे दिही। "हे अवसान माता, जैसे तू भौजाई के बुद्धि सद्बुद्धि दिहू, और वैसे माता रानी जैसे उनके नंदी के लकड़हारा के माई के गरीबता दूर किहू, वैसे माता रानी जैसे बिटिया के पुकार सुनिउ माता रानी, जैसे इनके तू गरीबता दूर किहू, ऐसे माता रानी जे जे तोहार कथा सुने, कहानी सुने, सुहागिन बैठावे माता रानी, सबके ऐसे पुकार सुना, सबके साथे ऐसे चमत्कार करा, सबका आशीर्वाद दिया माता रानी। जय अवसान माता की जय।" वही दिन से सब जने अपन आराम से रहे लागेन। अवसान माता के पूजा बराबर करवावे लागेन, बहिनियो तो करवौतीन रही, भौजइयो अपन हर बिफे, हर बिफे करवावे लागेन। जौने के बरे उनका बोलत रही, उनका बियाह करवा दी, वह अपन उन्हों अपनाए लिही, तो उन्हों के भला होइ गया। ए अवसान माता, जैसे उनका भला किहू, वैसे सबके भला करा माता रानी, सबके ऊपर ऐसे चमत्कार करा। जय अवसान माता की जय। जे जे भैया बहिनी हमारी अवसान माता क कहानी सुने, सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लाग। और यही चैनल पे बहुत सारी कहानी पड़ी बा अवसान माता के, अच्छी अच्छी कहानी पड़ी बा। आप सब कहानी सुने, सुन के कहानी का आनंद लें और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें। बोला अवसान मैया की जय।